बैठी घर रखाई नैहरे मा। मन करत बहिनी ही लग्गे कलुआ के बाप का बोलाई फोन करके, आ चली जाई अपने ससुरे। कौन फायदा है? आन नहा हियाँ गुड़िया करे कि चलो बढ़िया आराम से बैठ के खाबे, त हियाँ भौजाई वो पहिले न खसक लिहिन मइके। अब बताओ हम हियाँ बनाई ठोकी खाई, महतरिया तो हमारी घूम घूम के घर परिवार में खाए रही। देखी तो भला कलुआ के बप्पा के लगे के फोन लगाई। हेलो। हाँ बोलू कलुआ के महतारी। हम का कही त रहेन कल्लू के बप्पा? हाँ, हाँ, बोलिहे, सुनी रहेन। कही त रहेन कि अब देखा चंपा चमेली बहिनी होरी हुआँ आई हैं, आ केहू बनावे खवावे वाला है नहीं बेचरिया उनका, आ अच्छा नहीं लागत, देखा गुड़िया उड़िया होई गई हैं, आ जौन है कि हमका आनी लई जावा, नंद हमार बेचारी जौन है कि अपने जौन है कि नैहरे आई, ये भौजइवा खसक लिहिन, नीको तो नहीं लागत है, तो कही त रहेन कि हमका आनी लई जावा। अरे अब गई हैं तो रहिले दू चार दिन का हुआँ, फिर मौका बार बार आई ना यहाँ। का हम बार बार तोहिका हम घुमावे लई जाब, हमहू चले जाब बम्बई फिरी। अरे ई त और कलुआ के बप्पा हमार बात समझे कोशिश नहीं करत। का कहा थी? अरे समझा करा सासू अम्मा नाराज होई जइहें, हैं, 2 दिन की खातिर इजाजत मांग के आयन न है, ऐसा करा हमका लई जावे, और नीक नहीं लागत कि हमारी नंद बिचरिया हुआँ ठोके बनावे खाई। अरे रहिले, अम्मा कुछ ना कही, ठीक है? आ हम फोन रखी त हम अबे घर से बाहर हन चौराहे पर। बतावा ता भला, इका फोन करके बोलाए रहन कलुआ के बप्पा कि आन लई जावे, तो इके अलगै नौटंकी चाही। मेहरियन के बगैर ज्यादा नीक लागी रहा कुछ आजादी से घूमे मइहाँ। आई हाँ बहिनी, आन ना कि चला नैहरे गुड़िया करी आई जाए, तो हियाँ बहिनी हमारी भौजइवा खसक लिहिस नैहरे, आ महतरिया वो हमारी, वही बढ़िया पूरे परिवार मइहाँ चाचन दादन खियाँ घूम घूम के खाए रही। आ हमका पूछता रहे नहीं न केहू। अब बताओ का करी, कलुआ के बप्पा फोन लगाए तो वो कहा कि रह लिए दो चार दिन। अब का हम अपन परेशानी नैहरे का बताई? का करी बहिनी, हियाँ घर रखाए रहन, बताओ नैहरे में कम से कम ससुरे मइहाँ 5-5 किलो मैदा की गोझिया बना के धरी आयन है। आय, नैहरे में तो हमरे ठिकाने नहीं, हमार भौजइवा बनौबे नहीं भई, अपने ससुरे मइहाँ कम से कम जाई तो भला खाबो करी। ऐसा है अपन बैग वैग ले आई, अब अम्मा के बताए दई हम जाई जाए, हमारा इमरजेंसी फोन हुआ, सास का तबीयत खराब। हले अम्मा खाए ले, भौजइवा नहीं बनाई सी, चार रोज पहिले न चली गई अपने नैहरे, मुदा हम आई गए तो इका बनाई खवाई दी ना गोझिया। हाँ बिटिया, तो आई गई तब किनी का जू दूसर होई गवा है, नहीं त्योहारी मइहाँ अकेले न हमका जौन है ठोका खाए का परतई। अरे अम्मा, ऐसे कैसे नाई, त आवे तो रहबे भवा है। ए अम्मा, खाए ले, खाए के झलुआ लुआ चली झूली आई, चले पारा से रावणी। हाँ बिटिया, खाए ले, खाए के झूली आ जाए, हम थोड़े बुढ़ापी ब्यारत झूले जाबे झलुआ। हाँ, हमका जौन है कि घुमनी चढ़त है। अच्छा ठीक है अम्मा, हम खाए ले फिर झूली आई झलुआ। ए बहिनी होरी, अपने ससुरे में 5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरि के आवा है, अब हियाँ नैहरे आवा तो बहिनी फिर से बनावे का परा। हियाँ भौजइवा हमारी हइये नहीं रही, का करी। अब महतरिया कहिया बिचरिया कहिया चटपटाए चटपटाए रही जाती। हम कहा आन है दुआ का दिन का तो बनाए खवाए दई। महतारी का प्यारे दुलार कुछ दूसर रहत ममतई। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, मेरी माँ, ओ मेरी माँ। कौन फायदा हियाँ बोलाए लिहिन, बोलाए बोलाए बैठाए दिहिन महतरिया, हैं? अब हियाँ जौन है लकड़ी कंडन का ठिकाना नहीं बतौते, गैस का ठिकाना नहीं है, खिचड़ी बनाए के धरिन गुड़ियन के रोज, बतावा भला, खिचड़ी खाए के गुड़िया मनाई? जाए जाए अपने ससुरी। ना वे पिंकी के बाप आने तो का भका रत्ता नहीं जानित है। 5 किलो के मैदा के गोझिया बना के धरिया ने से अच्छा अपने ससुरे में खाब जाए बैठ के। ए बिटिया, बिटिया रे। कहाँ जात है बिटिया आए? अबे त्योहार के एक रोज नहीं बीता, चली जाए रही जबरिया ना। अरे हम तो बनावा खावा जाई, भौजइवा चली गए तो का भवा? ए अम्मा, भौजाया तो चली गई नैहरे, आ हम हियाँ ठोकी बनाई खाई। आई गैस वैस तो है नहीं तुम्हारे, चैलन का ठिकाना नहीं ना। आ कंडा सुलगा सुलगा हम खाना बनाई, हमसे ना सपरी। जाए जाए अपने ससुरे, 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरियन, जौन खाबे जाए आराम से। चल बिटिया जा, फिर का बताई, अब हमरे मुसीबत यहाँ परेशानी है, अब गैस भरावे का पैसा कहाँ है? जब तुम्हारे अतनी परेशानी तो काहे का बोलाए रहे नैहरे हमका कि आ जौन है गुड़िया करी जावाए। पेंशन का पैसा पावती हैं तौन भैया का सब भौजी का दई देती हैं, इनके गैस भरावे के पैसा ही नहीं ना। अरे गैस सिलेंडर भरा हुआ तो भला दो चार दिन ही ठे रही तो बनाई तो खाई तो, लेकिन हम अतनी मुसीबत में ना रही पाउबे। कम से कम हमरे ससुरे में यहाँ भले चूल्हा बारी तो लेकिन चैलन का ठिकाना रहा था। 4-4 बिगहन का जौन है कि हमरे आमा मेली लागी, तौन चैला चीर चीर के बड़कऊ रखा करत ही, कौनो चीज का कमी नहीं रहत। अब हियाँ बतावा भला, अब जौन है कि चैलन का ठिकाना नहीं न, कंडा लकड़ी सब वो दिगील, हम बनाई खवाई, हमसे ना सपरी, जाए जाए अपने ससुरे अम्मा। जाबे तब नीक नीक बढ़िया खाबे, बनाए बनाए धरी धरी आन है। नहीं तब नहीं है गोझियन का ठिकाना। आ न तहिया पूड़ी सुहारिन का ठेकाना, गुड़ियन के रोज खिचरा बनाए के धरिन। दुबारा हमका बोलायो ना, जब व्यवस्था रहा करे तोहरे घर में तो बोलावा करे अम्मा। जा बिटिया जा, 10-10 बीघा खेती वालन के बेह दीनी गई है, अब नैहर कहाँ नीक लागी। चली हमहिन अकेले बैठी दुआर रखाई, बनाई ठोके खाई, ना तो बिटिया रुकी त्योहारे में, ना तो पतोहिया रुकी। अम्मा गई है गोझिया लावे निखार के, अबे अम्मा गोझिया खवाई हमका सबका। आज तो हम पंचे गोझिया खाबे सब जने। बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै, नैहर का सुखा चैन बहिनी, बड़ा नीक लागै। ले लड़िकवा, गोझिया लाई आएन, खात जा सब जने। हमहू खाबै अम्मा। हाँ, हाँ, सबकी खातिर लइके आएन। चाहे जस भौजइवा हमारी है बहिनी, मुदा त्योहारे जाती हैं तो बनाए चुनाए के धरि के जाती हैं। हाँ, कहे वाला नहीं रहत है। अब 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरि के गई बहिनी। हाँ बहिनी, हमरे पंचन खिया गुड़ियन का त्योहारी पठाइन तो 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के पठाइन। नैहर हुए तो बहिनी यही बीत का हुए, नहीं तो ना हुए। नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै। ये अम्मा, गोझिया ला जल्दी खाई। हे बहिनी, अगर आप लोग का खाए के होए तो आई जा, तिनी तिनी खाए लिया यही मइहाँ। अब का करी बहिनी, हमरे चार चार ठई लड़िका, चार ठई ससुरे छाड़ के आयन है। बहिनी का बताई, अब जौन है कि दुइ दुइ ठई आपो लोग का दइ दिया, अब आई हो तो। गोझिया तो बड़ी नीकी बनाइन हमरी भौजी होरी। और ये हम टूटी परावा है, सब खाए लिया। पेट भरि गा रे लड़िकवा? हाँ अम्मा, पेट भरि गा, मौजा आइ गो गोझिया खाए में, बहुत मजा आइ गया अम्मा जी। चला ठीक, आज खाना ना बनी है, गोझियन में पेट भरि गवा है। अब चुप्पे चुपाई मारि के बैठत जाओ, ख्यालत जाओ, ठीक है? अम्मा का अपने परेशान ना करियो। अब जय रोज नैहरे आन, तय रोज आजादी से जी ले, नहीं ससुरे मइहाँ कहाँ जिए मिली फिरी। चार ठई वो भी आना तो छाड़ी के आन। जाओ खेली आवत जाओ सब जने। ठीक है अम्मा। चलो लड़िकवा तो निखरि गे ख्याल है। चलो लड़िकवा तो निखरि गे, हमहू तिनी आराम कइ लई, एकदम पेट भरि गा गोझिया खाए के। सबेरे न सबेरे आज तगड़ नाश्ता होइगा। कहिनन से रोए रही, सुजितवा के दुआरे बैठी रहन, बैठे नहीं रही सी हरामखोर। काहे का रोए रही रे चमेलिया तोर बिटिया? का बताई दीदी, वही के सुजितवा के दुआरे बैठी रहा, हम कहा लाव तिनिक सेरावन एरान परी झुलुआ झूल लई। आ यह पे पे करत हमार दिमाग खराब कर दिहिसी। कहा त गोझिया खावा आसा लागे, गोझिया दिया चले, गोझिया बे काल ली लीनी है। अरे बाप रे बाप, गोझिया तो हम हमार लड़िका मिलके सब धरी खाए डारा, एक्को गोझिया घर मा नहीं बची। अब तोय काहे के पिया पिया करत है? ए अम्मा, महूँ गोझिया खाबे। उ देखा, उ टुनटुन खाए रहे गोझिया। अरे बाप रे बाप, हमरे तो ध्यान ही नहीं रहा कि जौन है कि चमेलिया के लड़िका बे गोझिया खइहैं, सब धरे अपने लड़िकन का खवाए दिन, हम खाई गए ना, अब का होई? अच्छा बैठा जा, इठे मौसी लगे बैठा, अबे जाके हम निखार के लाई थे गोझिया। दीदी रे, जा निखार ला जा, हम लड़िकवन लगे अपने बैठी हन। हम काहे के निखार लाई, हम लड़िकवन लगे बैठी हन, जा निखार ला जा, जा। चला बैठी रहा, अबे जाके निखार के लाई थे। अरे बाप रे बाप बहिनी, अब का होई? का भवा मौसी? कुछ नहीं भवा, तुमका बहिने गोझिया खावा से लागी रही। दीदी रे, एक्को रसोइया में गोझिया नहीं बची। आई, का होई गई सब गोझिया? अब हम का जानी का होई गई, का नहीं होई गई। बिलारी उलारी आई होई, खाए गए होई। अम्मा गोझिया खाबे। अम्मा गोझिया खाबे। ए दीदी, सही सही बताई दे गोझिया का होई गई। बिलार ते ओतनी गोझिया ना खाई जइहैं। हैं? परात भरि भरि के गोझिया धरी रही। अरे बिलारी खाबो करतै मनई, त हुआँ थोड़ा बहुत गिरा विरा त देखाई पड़तै। हुआँ कहूँ ना खोवा का पता, ना मैदा का पता, कहूँ कुछ गिरबै नहीं भवा। ऐसे कैसे बिलारी पूरी गोझिया खाई जइहैं? अरे त हम का जानी गोझिया के खाए गवा है? आसमान लीली गवा कि धरती निगली गए है? तोहूँ जैसे बात करा थी। अरे मने हमरे ऊपर शक का थी? जब यह घर मा तोहरे अलावा केहू है नहीं ना, आय, तो गोझिया आखिर लीली सी को? भौजइवा होरी नहीं ना, भौजइवन के लड़िका है, आय, आखिर गई तो कहाँ का गई एतनी गोझिया? अब सही सही बताई दे दीदी, नहीं तो हमार खोपड़ी अब गरम होई रही, हमार लड़िका खाए का नहीं पाए ना घाय के गोझिया। का रे चमलिया, तो हमरे ऊपर भड़कत बिना मतलब कही है, आय, हमका सही सही बताई दई। अरे हम जनतै नहीं न का होई गई गोझिया। हम गोझिया खाबे। ए ना कहिवा, गोझिया तो हम पंचे सब धरी खा ली ना हम हमारी अम्मा। अब तो गोझिया बचबे नहीं भई, लोई लोई। अरे दादा दादा, हमार लड़िका टकला हवा, ये टकलुआ का हैजा गाड़ा बहिने आवे त बनत रहा, ई सब पोली पट्टी खोल दिहिसी। का कहे रे टकलुआ, बता जरा, के खाइस गोझिया? ए मौसी, हम खावा, छोटका भइवा हमार खाइसी, हमार बड़का भइवा खाइसी, हमार वैसे बड़का भइया खाइसी, आ हमारी अम्मा खाइस, दुई दी परात लइके आई है, आ सब परात बैठ के हम पंचे इठे खावा, एकदम पेट डमाडम भरी गा। का रे दीदी, तोरे शरम नहीं आई कि हम हमार लड़िका बात पारे हन सब धरी गोझिया ली ली गए, आय? आ तौने पर झूठी पर झूठी, झूठी पर झूठी, झूठी पर झूठी, झूठी पर झूठी बोले जाए रही। ई हैजा गाड़ा हमार लड़िका हमारी पोली पट्टी खोल दिहिस, एक तौ लिलावा, ऊपर से जौन है कि अब सुनी चारी बात आई। अरे चमेलिया, ई काया करत ही? आय, अब गलती से मिस्टेक होई गए, गोझिया ओझिया खाए लीनी गवा तो। अब का हम जानित रहने कि जौन है कि तोर लड़िका बहिन खवासे होइहैं। आ तो दीदी तो हमसे लइ ले प्रसाद। तोहिका सोचे के चाहत रही कि हमरे बहिन ही, हमरे बहिन के लड़िका होइहैं। आय, वो खइहैं, एक परात की गोझिया रखी नहीं सकत रही हमका सबन खातिर। अम्मा का मौसी तो लड़े लागी, ढुसुम ढुसुम वाली लड़ाई। जल्दी से नानी का बताई जाए। देख, हम कही त अबहिन छोड़ दे चमेलिया, नहीं हमहूँ अब जुटि गए ना, त तोर जौन दुई चुरकाही लिहे ना, अबहिन हम चुरुक्का पकड़ पकड़ तोर अबहिन मारब कस के। हम कहेन ना कि गलती होई गई, जानबूझ के नहीं खावा। काहे का खाए, मने काहे का खाए, तोहिका नहीं पता रहा कि हमरे बहिनी के लड़िका अबे परे है। ये देख नानी, हमारी जौन है कि अम्मा का मारत है मौसी। अरे चंपा चमेलिया होरी, काहे करत जातू है? ई काहे का यहाँ मार धाड़ लगाया है? ए अम्मा, दीदी जौन अपने लड़िकन का, अब अपना सब गोझिया निखार के दुई पराते खाए लिहिस, आ हमका पंचन का ना हमरे लड़िकन का एक्को बचाइस नहीं ना। सब धरी गोझिया खाए गई। हाँ तो आउ का री अम्मा हुआ। अरे अम्मा, हमरे ध्यान ही नहीं रहा। अच्छा चलो, गोझिया फिर बन जइहैं, अब आई जइहैं दुई रोज बाद छोटकी मंझली बड़की होरी, बनाई दिया है गोझिया, लड़त ना जाओ अब। नाक कटाए ससुरी नाक, पूरे गाँव भरे में टाला मोहल्ला में बीत की बिटिया ना होइहैं हमरी जैसी, इतनी फन्निया खाए, इतनी नीकी। हाँ बहिनी होरी देख लिहा, त्योहारे माई के नाक कटाए हैं नाक, गोझियन खातिन बता बहिनी लड़ी रही। अच्छा छड़िहा एक दूसरे का, हैं? कि बहिन छोटकी मंझली हुनकी तरह तोहरी दुई जन के आँखी फोरी, मुंगरी उठाई आपनी, छाड़ी दिया चुप्पे नहीं हम कही था। गोझियन खातिन नहीं है भाई, तीन भौजाई तो बनवाई दिया भाई, पतवाहन से अपनी, उठत जाओ। ये हमका जौन मारिस है, अपनी बड़ी बहिन का मारिस ना, इके बदला त हम लइके रहबा। देख अम्मा, दू रोज बाद अगर भौजी होरी आवे, तब की गोझिया बनवाए दीस हमरी खातिन, हमरे लड़िकन खातिन। आ दीदी का, दीदी के लड़िकन के एक गोझिया ना मिलक चाहिए, हम बताए दई था। यही शर्त पर हम इका छाड़े न, नहीं हम दीदी का छाड़ी त ना। हाँ, हाँ, ठीक है, बनवाए दिया नानी होरी। अब चलो, बासन वासन मांज लिया, चला खाना का तैयारी करा, चले। चला पैदल चलत चलत आए गए ना, किरावा बचाए ली ना। नैहरे में का रखा रहा, कुछ नहीं रहा, मने गोझिया सोझिया तो नहीं बनी। अब ससुरे आए गए ना, आराम से बैठ के खाब। कल्लू के बप्पा का सोचत होइहैं कि हम आने न जाबे तो आए न पाई कलुआ का महतारी। यही बीत के नैहर से कौन फायदा, जहाँ कुछ खाए पिए का ना मिले। सारी मेहनत हियाँ करके गए नंदन खातिन, ससुरन खातिन। आराम से अब आए ना बैठ के अपनी जौन है मेहनत का जौन है कि फल वसूल करब। चंपा चमेली उनका गोझिया बनाए के जैसे धरी के गएन, मेहनत करी करी के गएन, खाए का ना मिला। इनका तो आए गएन, इनका ससुरिन का यहाँ भगाइन के रहा बा। ई तब जैसे छोटकी लागत है, यहाँ चली आई का अपने नैहरे से? छोटकी? ई तब जैसे मंझिला की आवाज ही आए। ए छोटकी, तोहूँ चली आई का अपने नैहरे से? उ का है ना मंझिला, हमरी महतारी त जनतुए बड़ी संस्कारवान है। अब का कहती है कि जा हुआँ नैहरे में, यहाँ तुम्हरी दुइ दुइ ठैया नंदई है, त्योहार मनावे आई है, तुम हियाँ परी हो, जा बना खवाओ जाए। इतना संस्कारवान है हमरी महतारी, पठाई दिहिनी। हे बहिनी, हमका तो नहीं लागत कि इनकी महतारी अब पठाई दीन, वही बड़ी संस्कारवान है। कहाँ ई जबरियन चली आई हुए, जौनी तना हम चली आयन है। आ तुम कैसे चली आई मंझिला? उ का है ना छोटका, जौनी तना तोहारी महतारी बड़ी संस्कारवान है, वही तना हमारी महतारी बड़ी संस्कारवान है। अच्छा, का कहिन तुम्हारी महतारी? हमारी महतारी कहिन कि दुइ दुइ ठे नंदे बैठी है, आ जाओ उनका बना खवाओ जाए। अब जौन है कि अपने फर्ज से पीछे ना हटा करो, सास नंदन का सेवा करे का। ओ, यह बात है, तुम्हारी महतारी हमारी महतारी की तरह है। देखियो बहिनी, हमका तो नहीं लागत कि इनकी महतरिया पठाइन होइहैं, बड़ी संस्कारवान है, हैं? इनहुन कहा हमारी तरह जबरियन चली आई हुए, खाए का न ठिकाना लाग हुए नैहरे में तब। तब फिर चला, चला जा, अब दुइ जन के महतरिया इतनी संस्कारवान है, पठाई दिहिन है। बड़कई जिज्जी से ज्यादा तो हमारी पंचन के महतारी संस्कारवान निखरी गई। चलो फिर चली सेवा करी चले। हाँ, हाँ, काहे नहीं छोटका, चली देखी, चले गोझिया वोझियन का पन पियाव करी चले पहिले, आ फिर वही के बाद ही चली अपने काम धंधा में जुटी। काहे गोझिया अपने नैहरे में नहीं पाया? अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, नैहरे में गोझिया बनी है, दुइ दुइ तीन तीन रकम की गोझिया हमारे भौजाई बनाइस, जलाव वाली अलग बनाइस, खोवा वाली अलग बनाइस, आ गुरसोठी वाली अलग बनाइस। ए बहिनी, अतना इनके भौजाई सेवा करिस होते ना, तो ई ससुरे भाग कर ना ठाड़ी भवती। का कहे छोटकी? वैसे छोटकी गोझिया ओझिया तो तोहू खूबे खाए के आए होइहे पेट भर के। अरे गोझिया ओझिया खाइन के आना, अब लालची को करे त्योहारे में यहाँ। हैं, हमारी महतारी कहत रही कि 2 किलो ले गोझिया बांधे लिहे जाओ, मुदा हम कहा हमरे ससुरे खुदे गोझिया धरी, का करे बांध के लई जाई, खाए पी ली ना, जौन खाए पी ली ना। देखे त बहिनी होरी, हैं, इतनी गोझिया होती नैहरे में, इतने सब कुछ होत त ई ससुरे ना भाग ठाड़ी होती त्योहार के दिन। बड़ी झूठ बोला, झूठी नंबर 1 का। अपन नैहरे का बुराई कहाँ करी? चला, चले रहा भन्ना ना। देखी तो चला पनपियाव करिके काम धंधा में अपने अपने फरज में जुटा जाए। हाँ, हाँ, चले रहा भाई, अपन अपन फर्ज निभावे का है ये जब आयन है तो। ई पता नहीं बड़कई जिज्जी अब कब अइहैं। चली अउती तो तनिक आराम मिला रहत है खाना पीना बनावे चुनावे का, नहीं तो हमहिन पंचन का रसोईयादारी करे का परी। आई हाँ बहिनी, हमार बड़कई जिज्जी रहती तो कम से कम खाना पीना बनाए चुनाए रहती। अब चंपा चमेली होरी बहिनी बैठी हैं, उनका पकौड़ी चाही, सुबेरे सुबेरे चाह चाही, आ पियाजी चाही, को बनाए बनाए लिलाई। आज चली तो बहिन पनपियाव करी, फिर बड़कई जिज्जी के फोन करी। चले रहा हाली हाली, बरैया से भुनभुनाओ ना। हाँ, हाँ, छोटका चले रहा। ये अम्मा, हम कहित कि अबहिन यही लग्गे, यही लग्गे तीनी अपनी पतवाहन का फोन कर, कहि दिया कि त्योहार काली रहा, आ काल त्योहार होई गवा, आ चुप्पे चली आवे, हमका गोझिया बनवाए खावा, हम बताए दई थे, नहीं हम घर में बवाल ही कर दियाब। अरे नानी होरिया आइन जइहैं दुइ रोज मइहाँ, दुइ रोज खातिन इजाजत दी ना रहाए। अरे तो इजाजत दिहन है तो इजाजत वापस तो लई सकत हो अम्मा। अब हमरे गोझिया खवास लागी, अब ई पंचे सब जनी अपने अपने नैहरे बैठी। अइया कही दीदी, खाए के गोझिया अपने लरिकन का खवाए के बैठी गई। यहाँ नहीं सोचिन कि हमारे बहिनीवा परी, बहिनीवन का लरिका परे। लड़ाई करे के मन हो तो फिर लड़ाई कर ले अच्छे से। अब कि हम तोइका टूरिन दियाब, हम कहेन कि एक बार की गलती से मिस्टेक होई गए, हमरे ध्यान नहीं रहा। अच्छा नानी होरी फिर से ना शुरू हुआ जाओ, हम कहि दीन बनवाए लियाब तो बनवाए लियाब। कही बनवाए लिया है गोझिया, कही बनवाए लिया है? जब फोन करिहैं, जब भौजैवा लोग अइहैं, तबहिन तो गोझिया बनइहैं, तबहिन तो हम खाबै। ई खातिन तो कहित कि फोन कर दे, संझले बोलाए ले। नानी होरी गोझियन के पीछा मारी जाए रही। अब एक साल भर के त्योहार करे गई हैं, तब रह लिए दे दुइ रोज, दुइ रोज बाद ही गोझिया खाई सकत है। का रे छोटकी, एके मानी एक्कौ गोझिया नहीं बची घर में? हाँ मझिलौ, एक्कौ गोझिया नहीं बचाइन, तब्बे तो गोझियन के पाछे लड़ाई होई रही। मने हमका पंचन का ओनाती आवे तो फिर गोझिया बनावे तो फिर ली ली। हम तो सोचा रहे चलो चली गोझियन का पनपियाव करी चलाई। वही तो हमहू सोचा रहे मंझिला कि चली पहिले गोझियन का पनपियाव करी चलाई, फिर अपन अपन काम धंधा पकारी। लील लील बैठ गई सब गोझिया, न लीले होती तो हमार लरिका रोती ना। हमार लरिका बिचारे रोए रोए के खेल रहे, आ दूसरे के टोला मोहल्लन के लरिकन का मुँह ताकी रहे। नान नान लरिका टोला मोहल्लन के खाए रहे तो हमार लरिका मुँह देखी रहे। अरे दुइन चार ठई बचाई दे तो हमारे लरिकन का। हम कही तो हमसे ज्यादा लड़ा लड़ा ना कर। अबहिन सुबेरे मारपीट भवा हमसे तोइसे, बकी हम झोटाना पकड़ पकड़ तोइका हम पटकब। बाप रे दादा, हियाँ तो गोझियन के तई झोंटा नोचौवल होई गई। हम पंचे आन की चलो नैहरे में ठेकाना नहीं कि तब चला ससुरन में बैठ के अपनी अपनी गोझिया खाई चला, जौन बनाए के धरी आवत गवा। अब बताओ, एक्कई दिन में सड़फा कई दीहिन। अच्छा, हम कही तो फिर ना लड़त जा, हम बताए दईत है, नहीं अब की हमारी मोंगरी न उठी। तो का करी अम्मा, हमरे गुस्सा नहीं लागत है, हमार नान नान लरिका सब रोए रहे गोझिया ने खातिन। दादा रे दादा, 5-5 किलो मैदा के गोझिया बनाए के धरी के गए ना, आ सब लील लिहा तुम पंचे। अम्मा री, भौजी लोग तो बिना फोन करे आई गई। हाँ, त फिर का, ठीक तो है, आई गई, अब इन्हें से बनवा खवाओ। चलो आई गई, हमारी बिटिया कहतिन रही फोन करा अम्मा, फोन करा अम्मा, आ तुम पंचे अपने आप आई गयो। त्योहार त्योहार सबन का अच्छे से निपटी गवा है? कहाँ सासू अम्मा, त्योहार अच्छे से निपटी गवा। का कहा थी? कुछ नहीं सासू अम्मा। अच्छा, तो आई गई है, तो अब जौन है कि गोझिया ओझिया कम पड़ी गई घरन में यहाँ। अब जनता हमारी बिटियन के चार चार आठ आठ ठे लरिका हैं, बिटिया लंबा परिवार है, तो एक काम करो, हम जाई दुकाने से आनी लाई जाए, 2 किलो मैदा, शक्कर ले आई जाए, खोवा जौन है रेडीमेड मंगाई ले, तीन सूजी ले आई। चलो अपन हाथ गोड़ धोई लियो, कपड़ा उपड़ा बदल लियो, पनपियाव कर लियो पानी किया, आ फिर एक बाद गोझिया ओझिया बनाए ला डारो, अपन सब जने खाए लिया है फिर थोड़ी थोड़ी। सब जने काहे खाए लिया है? अब दीदी तो खाए नहीं भाई, अब हमारे हिस्सा गोझिया बनी है। ओ my God, अउता आवा तो सब जनी बता भला सास नंद मिली के फरमाइश लगाए दिहिनी। चलो हाथ गोड़ धो गोझिया बनाओ। इसे भले तो बड़कई जिज्जी नहीं है कि अपने नैहरे मौज काटी रही, बिना मतलब का चली आवा है। चीपी चाटा ता। जा रे जा पतोहिया जा, अपन हाथ गोड़ धोए ले, आ पानी वानी पी ले, आ गोझिया ओझिया बनावे के तैयारी करा। चला अब आई गई, जाओ ना छोटकी मझली होरी, टेंशन न ले, तोहरी गोझिया बनवाए दियाब। आ मैदा ले आई, सूजी उजी ले आई जाए। हाँ री अम्मा, जल्दी से ले, हमार लरिकवा बड़ा रोआवत ही सुबेरेन से। इता हियाँ आए के अच्छा फंसी गएन हम पंचे। ना आवा जाते तो ना आवा जाते। अब बतावा भला, अब हियाँ गोझिया बनावे के बैठे। देख लिहा बहिनी होरी, यही का कहा थे, ना नैहरे सुख ना ससुरे सुख। धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का। नैहरे में नहीं खाए का ठिकान रहा तो ससुरे का भाग के आन चीपी चाटत, आ ससुरे में यहाँ ई गति की चला बनाओ, आ त खवाओ त खाओ। जा अच्छा, हम सामान वामान लेके आए थे, जाओ। नैहर का सुखा चैन भौजी बड़ा नीक